आज हम नहैले बाड़ी शैम्पू से, आज हम नहैले बाड़ी शैम्पू से, आवत होइहैं राजा हमार टेम्पू से। अरे दीदी, ई का कर दिया तू? अरे बहिनी, तोर जीजा वहीन वाला होइहैं बरतिया से, हाँ। एक मारा आज हम शैम्पू से नहा के निखरे हई तैयार होई के। और जनती नहीं चुलबुला के बप्पा झोरा वोरा लइके गा है। अपने सबकी तरह रसगुल्ला, काला जाम और रसमलाई और का कहथिन पूड़ी सब्जी कुल आइटम लइके आई है झोरा में भर के, हाँ। हाँ दीदी, हमहू अगोरते है कि कब जीजा आवे, कब रसगुल्ला, काला जाम खाए के मिले मजे से। हाँ, हाँ बहिनी, बस 10-15 मिनट और लागे। अबहीं चुलबुला के बप्पा फोन करे रहन तो आइ गए हैं, अपने चौराहा तक पहुँच गया है गाड़ी। अरे दीदी, तब तो मजा आइ जाए आज। अरे बहिनी, यही के मारा तो हम बड़का वाला झोरा देहे रहन, तवने खूब ढेर के अमाई जाए बढ़िया से, तवने लाए के वही फ्रिज में रख दिया जाए, आ हफ्ता 10 दिन तक खावा जाए मजे से बैठ के। अरे अब ना जाबै केहू के बरतिया, खात हई आज से कसमिया ना। आज से जाबै न केहू के बरतिया, खात हई हम ई किरियवा ना। अरे बहिनी, तोर जीजा आइ गए का? हाँ, हाँ दीदी, हमहू के लागत बा जीजा आइ गए। वनई हो जान गवनई गावत आवत है। अरे बहिनी, आइ गए, तोर जीजा आइ गए। जीजा आइ गए, जीजा आइ गए, लाई गट्टा लाई गए, काला जाम लाई गए, रसगुल्ला लाई गए। अरे हमरे चुलबुलवा के बप्पा लाई वही रसगुल्ला गोलगप्पा। अरे हे लावा चुलबुला बप्पा झोरा यार, या करा। देखी कौन कौन आइटम लइके आए हा बरतिया मा से। राजभोग वोग मिला रहा कि नाहीं? का तोरी मेहरारू कैसी तैसी कराए। देखत हा भैया, पहिले हमार हालत नहीं देखती है, का भवा का नाय। पहिले अउते भरे में झोरे टटोरे लागिन मोटकऊ। हाँ, देखा दीदी, देखा, ए, लावा रसगुल्ला, रसगुल्ला निखारा तो खाई जाए पहिले। अरे हमारी मैया, यहाँ तो कुछ है ही नहीं ना। ई तो झोरा एकदम खाली बा। अरे चुलबुला बप्पा, का है का कुल आइटम आवा? झोरा भर के नहीं लाया? ए मोटकऊ, आइटम का मारा गोली, पहिले हमार हालत देखती है, कवन हाल भई बा। का रसगुल्ला काला जाम का परी बा। ये हमें सारे नोच नोच बांदर बनाए देहे हैं। अरे हाँ दीदी, ई जीजा कैसे हाल होई गे बा भला देखती है। मुँह उहाँ कस करिया होई गे बा, अँखिया अँखिया मा का होई गे इनके भला? अरे का होई गा चुलबुला बप्पा, तुहे कहूँ गिर उर गया रहा का? मोटका कहूँ गिरा उरा नाय रहन, यही तोरे रसगुल्ला और काला जाम के चक्कर में कचरा गा हई हुआँ सुखवा ससुरारी में। हाँ? मार फोन पे फोन कई के, "रसगुल्ला लाया, रसगुल्ला लाया, आवा जल्दी भर लिया, पूरा झोरम पूड़ी सब्जी कुल भर लिया आइटम।" वही करत करत भरे रहन कौनी खान, आ सारे ठीक कुकुरा सूंघे लाग, नोचे लाग, और तने भरे में सुखवा के बुढ़वा आइ गा। आ सार चक्कै लीस हमार झोरवा फिर त सारे ससुररिया वाले बहुत मारी मार मारे, हाय रे। कर यही और यह कुल तू डराइन सारे। आही रे मोरी मैया। सारे तनिक रहम नाई किहिन कि बराती के हुए कुछ रहम कई दी, छोड़ दी, लेकिन का बताई, बड़ी बार बारे आए कुल सुखवा का सरवा, कुल जितना रिश्तेदार आए रहे, सारे ले दले लड़ते मुकई मारे आए भाई। अरे हमें तो नोच लिया मिलके घराती वालों ने, सुखवा के सालों ने, उसके घर वालों ने। हमें तो लूट लिया घराती वालों ने, और बचाया नहीं कौनो सार बराती वालों ने। अरे जा जीजा, इतना मार खाए गए हो, अक्का रसगुल्लो नहीं लाया, का बताई? अरे बहिनी, चुप रह रे। चुलबुला के बप्पा वैसे मार खाए हैं, तनिका रसगुल्ला के परी बस। चुप रह, चुप रह। अरे सड़वाइनिया, हमार हालत डाउन होई गए, आ तुमका वही रसगुल्ला, रसगुल्ला परी बा। आ बनवारी बेटवा, तोहका ऐसा नाय करे के रहा। यही के मारा तुहका पहिले से समझाए रहन कि हुआँ बाराती में जाए के बाद कौनो कांड करे ना, लेकिन तू माना नाय। तोहरे जाति कुल बरतिये कचरा गए सारे। अरे भौजी देखतिया, हमहू के नाई छोड़े सारे। बनवारी के चक्कर में हमहू वहीं पिसी गएन। ये भगवान, ई तो दुल्हवा को नाई छोड़ी, बतावा भला। आ दुल्हन, कम से कम तुहू कुछ समझाए बुझाए के भेजे के रहे इनका बनवारी का। ई झुअरा वरा लइके गा रहे हुआँ, पूड़ी सब्जी भरे रसगुल्ला। अरे छेदी काका, अब हम का हाथे लाग गा। हाँ? हमरी जान वही कहूँ पैंटे वैंटे मा खोस के लइ गा रहे लुकवा के झोरा ये। अरे चुलबुला के बापा, तुमका ऐसा नाहीं करे के रहा, झोरा लइके हुआँ गा रहा बेइज्जती करवावे। अरे मोटका, बड़ी जल्दी रंग बदल लिहु तू तो। हम झोरवा लुकवा के लइ गा रहन है, इतने देहे रहिसु। कहे रही कि जाए हुआँ से ले आ रसगुल्ला, काला जाम और कलाकंद हमरी ताईं, और पूड़ी सब्जी भर लिहा पन्नी मा। अब आई कहत यह कि हम कुछ जनबे नहीं करी, तो ई मेहरारू कैसी के तैसी। अरे कहो दुलहिन, तुहिन देहे रही झोरा बनवारी का, रसगुल्ला लावे के ताईं, पूड़ी सब्जी लावे के ताईं, हुआँ बरतिया मा से? अरे नाही छेदी काका, हम नाही देहे रहन इनका झोरा टोरा। ये जब पकड़ गए तो अब हमार नाव लगावत है, हमरे ऊपर अब जस लगावत है। करनी अपना करे, फरनी हमरे ऊपर डारे। अरे वाह दीदी, मानी गएन, तू तो गजब पलटी मारी। पूरा कहत है छेदी काका, राम धे गंगा माई कसम, हम इनका झोरा वोरा नाहीं देहे रहन, इनसे कुछ लावे आवे के पूड़ी सूड़ी नाहीं कहे रहन। हाँ, बस इतना कहे रहन कि आवत का एकाध दो पीस रसगुल्ला हमरी ताईं ले आया बस। रसगुल्ला उसगुल्ला तो मिलबा करत है, जब बराती वाले जात है तो पानी वाली पिए का। हम कहन वही अपने हिस्सा मा से एक पैकेट हमरी ताईं ले आया। देखा तो छेदी काका, अपना तो हुआँ रसगुल्लो खाए होइहैं और मारो खाए, और हमरी ताईं कुछ नहीं लाइनी। अरे दुलहिन, तू दुखी ना हुआ हो, लाई जा, हम तुका रसगुल्ला खवावत हई। रह जाई, थैलिया में रखे रहन बाँध के, अपने पतोहिया के ताईं, अपने बूढ़ा के ताईं, हम कहन ले चलब वैसे। हाँ, लिया हो दुलहिन, लिया, एक एक ठी खाइ लिया तोहरे सब। बाकी अपने नाती पोता के ताईं लइ जात हई, पतोहिया ओतोहिया कुल खाइ लेइहैं हमारे। अरे वाह छेदी काका, कैसे तू भला लाया, केहू के पता नाहीं चली? ए, त दुलहिन, हम बनवारी खान बैकूफ थोड़ा है कि हुआँ झोरा बोरा लइके जाब, भरि के लइके आउब। अरे, पन्नी में भरि के कल्ले में वही थैली में भर लिहन, केहू थोड़ा हुआँ थैलिया टोए आवत बा हमार। देखत है, छेदी काका से कम से कम कुछ सीखा, दिमाग कैसे लगावा जात है, कैसे रसगुल्ला लावा जात है बराती मा से। अरे मोटका, हमें ज्यादा दिमाग ना बतावा, हाँ। रसगुल्ला का हम कुछ ना लाउब आज के बाद बराती से। बराती हम जाइन का छोड़ दिया, आज से हम कसम खात है सारे का। अरे कहो छेदी काका, तू राजू हुआँ से रसगुल्ला चोरा के लेके आया हो? का करी बे सुखा सारे, बराती गा रहन तो बराती कुछ फायदा बढ़िया से उठावे के चाही कि वैसे। सारे तहिका काहे मिर्चा लागत बा का? सारे तोर पैसा खर्चा भवा बा, और तोरे ससुर गए भवा बा कि हुआँ? अरे तहिका कौन टेंशन लिए के बा? अच्छा लावा बुढ़ऊ, लावा रसगुल्ला, हमरे सबका एक एक ठी खवाई दिया तो। हाँ, हाँ, लावा छेदी काका, लावा, एक एक ठी, एक एक पीस हमरे सबका चिखाई दिया। हाँ, हाँ, लिया, लिया दुलहिन, लिया, लाई लिया जा के एक ठौर।